हेलो प्रधान जी, यो बताओ, हमार लैट्रिन कबे बनवाइयो? अरे लैट्रिन हमार बनवा दे, हमार बहुत अड़चन जा रही, बहुत। पियारे यार, सबके गाँव में यहाँ सबके तो बनवा देना, हमार काहे नहीं बनवा रहा हो? अरे उनके घरे, वही के घरे हम टट्टी हो ना जेबे, हाँ? अब जैसे उनके घरे जाई तो महराम मांगी तो आप कह रहे 500, इनके घर में हाग लेव जब तक लैट्रिन नहीं बन रही, 500 रुपया दे दिया करो। और उनके घरे हम हागे जाई तो मार दो जो है। जैसे उनके घरे हम हागे जाई तो उनके लड़कवा, अरे प्रधान जी, हमार दरअसल का है, हमार पेट खराब रहा, तो देर में पेट साफ होत है। जैसे हमार मूड बनत है, पेट में पीरा, वो मरोड़ उठत है, वैसे उनका लड़कवा कहा, "कक्कू दरवाजा खोला, हमें टट्टी लागी।" अरे एक बार नहीं, कबो कभार नहीं प्रधान जी, रोज करत है उनका लड़का जानबूझ के। हाँ, आज यो बता का इनके में हराम के हागे जाए, का इनका पैसा नहीं दे, 500 रुपया लेती हैं। हमार लैट्रिन बनवाओ प्रधान जी, अब बाहरो आप हागे नहीं जाते तू, का आज बाहर खुले में शौच करे जाइए तो 500 रुपया देक परी है को। अरे वो दरुआ के चक्कर में का परे हो, आप इनाम रखे हो ना कि 100 रुपया जो को जाए बताई कि कोई टट्टी की ना फलाने हुआ खुले में या तो का 100 रुपया दे, वो के चक्कर में, इनाम के चक्कर में लगा होई, वो दरुआ के चक्कर में पड़ा हो। हम नहीं जाए तो वही किया जाए थे, या तो इनका के समझाओ नन्हे के, नन्हे के समझा दे तो इनके हमका जब अगर ये बेदिया हमारा डिस्टर्ब ना करे हमका, नहीं हमारा लैट्रिन सीधा सीधा बनवा दो। मजबूरी में जाए तो हमका का फायदा रहा, हमारा लैट्रिन में जाए हम तो, हम खुदे में, हमका हागे का आराम हो जाए। अरे कुछ हो नहीं, हम जानी जान पे ये का लड़कवा एक दिन जो नन्हे के लड़कवा तब पियत रहा, बीड़ी पियत रहा, सुनो, बीड़ी पियत रहा, समझो? तो एक हम कही का डांटा, एक बाप से शिकायत कर दिया, तो वो तब से हमारे ऊपर रखा टाल रहा। वह जान बूझ के करत कि इनका जो है, वो जानत है इनका जो टट्टी देर में उतरत है। तो पेट, हाँ, जैसे हमारे पेट में मरोड़ उठत, वैसे दरवाजा खटखटावत है, खटखटात है। हाँ, तो मैं आऊँ, कितना टाइम लागी प्रधान जी यार, काम ये वाला हमार करा दियो। हाँ? हाँ, ठीक है, जल्दी कराओ। काट देन फोनो। दे यार। चला, का बताई?